करी मोरी मैया, वह गए है परदेस में बैठा है, नहीं सोच पावत है लाओ कि हाँ, 10-5 हजार महीनों में दे दिया करी, बस उतने देहे, न बासी बचे न कुत्ते खाए। काल्हे से लड़के कुल परेशान करे है, अम्मा झंडा देवाई दो, अम्मा हो हाथों में पहिरे वाला देवाई दो, अम्मा का बोलत हवा, गोड़ों में पहिरे वाला देवाई दो, कपड़ा देवाई दियो, कुल कहाँ से हम देवाई देई? गाँव भर के लड़के कुल नीक नीक के सजत बजत है, 15 अगस्त हुए। अउवे मरिकाटू गए बाटे, वहाँ बैठा बाटे, होई जो कटौना भगवती माई लेके चली जाए, नहीं सोच पावत है कि हाँ, अच्छा लाओ, कुछ दे देई पैसा कौड़ी। बस उतना ही देहे जितना अम्मा कहिहैं। अम्मा मर जाए, मर नहीं गई, मराई जाए, काम खतम होइ जाए। अउवे तो जौन भूजे है, तौन भूजे है, ये है। लइ जाई था एक बोरा गेहूं बेच कहिया लड़कन के सर सामान देवाई देब वही। साल भर एक त्योहार हुए, मनावत है सब लोग। हमार लड़के टुकुर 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 ताके। हम ताके ना जब तक जिंदा रहबे। आज जे हमरे लगे फोन कइ दिहिन ना, तो इनका हम करनी बनाई देब वही लागे। हाँ, जितना नाई बोली, जितना नाई बोली, तो उतना ही हमरे मुड़े चढ़ के तांडव करत बाटे। बताओ ना हाल। अरे, हमरे लड़कन के दे देते रुपया पैसा, तो हमें कौनो दिक्कत परेशानी नाई रहा। कुल लड़के मारे खुशी से कलिया से गए हैं, कुल सर सामान खरीद खरीद ले ले आवत है, कपड़ा लत्ता, वहाँ मिठाई उठाई, कुल फूल पाती हो, यह है जा कटाऊ, तनिको भी नाई सोचते लड़कन बच्चन के बारे में हियाँ। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा, लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। अरे बड़की जिज्जी, तू तो अकेले धमाल मचाए है। वाह भाई वाह, मान लिया परी। कौनो त्योहार रहा था तो कहबू, "ए ललका, ए दखिनहा, आओ चली सर सामान खरीद लावा जाए।" लेकिन देखो, टोपी ले आयु खरीद, कहिया सर सामान खरीद लायु, फूल बैठी तूरत हो, हमें एको टोक नाई बतायु कि दखिनहा आओ चलो तुहू ले आओ। नाई नीक किहू जिज्जी, नीक किहू तू। एक बात बताई जाई दखिनहा, चाहे रिस रहो चाहे खुश रहो, खिचड़ी पंचमी नाई हुए कि गाँव गाँव चल के बताई के बहिनी आयो हमरे हियाँ खाई लियो, हमरे हियाँ पूड़ी बनत है, सुहारी बनत बाटे, जानियो, और नैहरे जाए का है कि बताई दी बहिनी हम जाई त नैहरे तनी हमार घर दुआर देखियो। ई 15 अगस्त हुए, देश आजाद भय रहा है आज के दिन, जानियो, तो ये आपन आपन श्रद्धा, आपन आपन आत्मविश्वास का चीज हुए। हाँ, ये बतावा नाई जात, तू नहीं जानत हो कि 15 अगस्त के दिन 15 अगस्त परत बाटे, चूतिया बनावत हो, हमें पता नहीं कान कहता है, बात नीक नहीं लागत है, नहीं कहे। बड़की जिज्जी, अगर हम पढ़ी लिखी हुए, समझदार हुई ना, तो हमहू कुल चीज जाने बूझे रही। कुआर, कातिक, अगहन, चैत, जेठ, बैसाख, आषाढ़, सावन, भादो, कुल जानी है, लेकिन जनवरी फरवरी हम ना जानवान पाई, जाने। पढ़ी लिखी हुई तो हमहू कुल जाने रही। अब बिना मतलब के बोलो ना जिज्जी, हाँ, नहीं तो कबो तुहाँ उलट पलट के जवाब नहीं देइत, लेकिन आज उलट पलट के जवाब हम तुहाँ दे दिया भाई। पता नहीं कान कैसे कहावत कहा है, वह वाली हाल इनके है कि आन गाँव जानी, भतारे के नाव नहीं जानी। कुल चीज जानत है, कुल चीज में अगहर है। 15 अगस्त कहिया परी, इन्हें नहीं पता है कि हाँ कहिया परी। 15 अगस्त, 15 अगस्त के दिने परत है। अरे हमार जिज्जी, हम नाई जान पाई था, रामो राम बताई था, हमरे लगे एक चार आना नाई रहा। गन कलिया सलोनिया खती कपड़ा खरीद लिए, हमें पता ही नाई रहा कि आज 15 अगस्त हुआ। तब नाई रहा कुछ, कलुआ बताइस तो फिर गए एक बोरा गेहूं लेके निकाल के बेच के कुल सर सामान लेके आए ना। वो भगवती के लूटू कहियो 1 रुपया नाई दिए थे, वो तने दिए थे न बासी बचे न कुत्ते खाए, जाने। अहे जिज्जी, वो 26 जनवरिया कहिया परी? 26 जनवरी? 26 जनवरी, 26 जनवरी एक दिन परत है। नाई हमार जिज्जी, हम ही नाई जान पाइत बाटे। कही तो बताए ना बहिन, हम नाई जान पाइत है। 26 जनवरिया मतलब कब परी? ई कुआरवा कति कौन परत है? कि भदौवा में सढ़वा में कब परी? बताओ हमें। आए, ई भतार काटी तो बड़े गजपटे बजाए दिहिस। 26 जनवरी कब परत है? ई हमहू नाई पता है। हे भैया, बहिनी, बाबू लोग, तनी आप सब कमेंट करके जल्दी से बताओ तो, एक भतार काटी के हम बताई दे कब परत बाटे। ई चैत, जेठ, बैसाख, आषाढ़, ई कब परत बाटे? तनी कमेंट करके हमें बताओ तो, तिथियो बताई दियो कि कब परी। अब ये हुआ जिज्जी, जवन जानत रहो तवन तो बहुत कूदत रहो। वैसे हमहू ओका जानी था, अंग्रेजिया वाला नहीं जान पाई था। काका ना जिज्जी, ये हुआ है कि अपने अपने चीज में सब माहिर हुआ था। अब जौन हम जानी थे तवन तू नहीं, जौन तू जानी थे तवन हम नहीं जानी थे। हे भैया, बहिनी, बाबू लोग, तनी इज्जत की बात है बाबू, मुकरी ना जाओ, कमेंट करके जरूर बताओ कि कब परत है। पूस में परत है कि माघ में, चैत में, जेठ में, बैसाख में, आषाढ़ में, सावन में, भादव में, कुआर में, कातिक में, कब परत है, जरूर बताओ कमेंट करके। और तिथियो बताई दिहाओ। यह महारानी जी आवत हैं। हाय रे हमार बड़की जिज्जी, तू वहीं बैठी बाटियो। अरे दखिना, तू भी तैयार ना हुआ यार, कुछू नहीं। अरे हमार बहिनी, 6-7 बजत बाटे, 8 बजे झंडा रोहड़ होई। चलो हमार बहिनी, चलो, जंतु नहीं, अच्छा नहीं लागत है, नहीं कहे। जिज्जी भाई, तू बैठी फूल तूरत बाटियो। अरे हम तूरे ही एक थरिया भर के बड़े भिनौखवे हैं। तेवराइन के पेड़वा के तूर लायन, मनीष के पेड़वा के तूर लायन, बड़की काकी के पेड़वा के तूरी लायन। काहे के नहीं चाहे हमार बहिनी, बड़े भिनौखवे तेवराइन उठत ही, सारा फुलवा चाट लियत ही, जैसे साग बनई है। आही रे दादा, अरे हमरहू पेड़वा में एको फूल नहीं छोड़त ही, हमरे टोलवा तक चली जात ही फूल तूरे हैं। हमरहू बड़ी गुस्सा लाग रहा। एक दिन तो डगडगाइन बहुत जोर बोली बड़की तेवराइन कहिया, कही जाओ जिज्जी, हमें अच्छा नहीं लागत है, आवत ही कुल फुलवा निपात के लेके चली जाती बाटियो। 2-3 दिन से हमरहू परकी रही अड़हौलवा महिया, बस हम निचवा के डढ़िया छिनगवाई दिहन। बहुत नीक किहू हमार जीजी, बहुत नीक किहू। हाँ, एक्कै दिन हम बड़की तिउराइन के बोलब ना, बस सोझाई जइहैं वहीं लागे। चमेली फूल है, फुलान है, मारे कुल्ले। लइके थरिया एक लंग से तूरी ढारत ही वै। अच्छा चलो हमार जीजी, चलो, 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 चलो। चलो, अरे मिठाई उठाई हमार जीजी, गत्ता गत्ता आया है, नेता दीन बाटे, प्रधान दीन बाटे, हो चौधरी साहब एक गत्ता भेजवाइन है। चौधरी साहब? हाँ, हाँ, कार्टूनों वाले डीएन चौधरी साहब भेजवाइन है एक गत्ता मिठाई, आज यूट्यूब पर बटी। चलो बहिनी, चलो, तब तो हम तैयार वैयार बाटी, लेकिन ई बताओ, अबे गाना बजाना सुनिहैं, तोहरे याद वाद है कुछ? जीजी, हम रतिया में सोया नाई है जानी, बड़े पछिलहर में उठ गएन बाटे, तब से हम लइके डायरी गनवा याद करी थे, पुरान पुरान, एकदम पुरान गाना। हमरे तो दो तीन ठो चुटकुल्ला याद है, दो तीन ठो याद है राष्ट्रीय गीत, और एक ठो दो ठो भोजपुरी याद है, वो हम सुनाई दियब। हम तो एक ठो बहुत बढ़िया गाना याद करेन है, वह सुनाई पपहर हमें इनामो मिली। तनी सुनाओ तो, पार्सलिया जौन सुनाई रहू मैं करे एक्कौ न सुनायू, ओका कुल हम सुनाई। हाँ, ये हमार जीजी बहुत पुरान गाना हुआ, कभौ नाई सुनाए उनाए है तू। हाँ, एक कड़ी खाली सुनाई लियो, सुन लियो, बाकी हम सुनाई झंडारोहण जब होई तब। खुरपी हमारे, खुरपा हमारे, खुरपी हमारे, खुरपा हमारे। और सुनाओ और। और सब ठीक है हमार जीजी। अरे भतार काटो, गनवा कही था सुनाओ। लइके कुदरिया निरावई चली, कुला गोड़ना हमारे पाले परी, कुला गोड़ना हमारे पाले परी। हे जीजी, कौन राष्ट्रभक्त के गाना हुए? ए जीजी, कह दो दखिनहा से बोला ना, पता नहीं कान काहे हमरे गुस्सा लागत है बहुत तेज, जती हाँ नहीं कहे। ई ये नहीं जान पावत ही सामाजिक गीत हुए। लेकिन यह गाना में ना 1 रुपया तो नहीं इनाम पइबो। एक बात बताई दे दखिनहा, कुल इनामवा गाना में पर नहीं मिलत है, जानी कुछ सकलिया सूरत हुए चाही। ए मोरी मैया रे, मोरी दादा, सकलिया सूरत कौने भतार काटी के बात है, हमरे नाई समझ में आवत। अब हमें बोली भी सही सुनावत ही, हमरे सकल सूरत नाई है। अब देख लियो जीजी, देख लियो, पता नहीं कान काहे हमार दिमाग का बात पूरा लाल पियर होई गा। हाँ। हे भाई, ये तोहरे सब खड़ी होके पंचायत ना करो, हाँ। जहाँ तोहरे दू जनी रहतू, तहाँ अलान रहतू, सभे टोला मोहल्ला देश विदेश सभे जानत है कि हाँ, ललका दखिनहा यहाँ बाटी। चपर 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 बात ना करो, चुप मार के चलो, जानियो। हम तैयारी करी बाटी, तोहरे दू जनी आके हमरे यहाँ पंचायत करत बाटी, नहीं? बोलित रहे, बोलित रहे, होता है, मुड़ चढ़ी जाती हो। हम जीजी आए रहे तुमका बोलावे, जानियो, ये नहीं बीच में पता, हमारे सुंदरता से, हमारे बाल जौन दुई ठो लटकत है, हम तनी सुंदर लागी तो चार मने हमें पूछत, इन्हें बड़ी जलन होत है, जरी जाती, और जितने जरती उतने और करिया हुअन जाती है। हम तो कहीं ऐसा ना हो गाँव के कुछ मेहरारू इन्हें लपसी पूरी चढ़ावे लागे। अब देख लो जीजी, देख लो, देख लो, ये का से का कहे ढारत है। अब हमें सीधे सीध काली माई कहा जाई, जानियो, तोहरे वजह से हम चुप रही था, नहीं तो अब इनका देखते हम का करी तो वही लागे। देखो जीजी, हम काली माई इन्हें नहीं कहन है, जानो हम लपसी पूरी के नाव खाली लिहन है। और देखो ये कहाँ से कहाँ तक बोला चली जाती बाटी। सुनो, सुनो, हमार कहे मतलब है 15 अगस्त 2 घंटा बाद मनायो, मारपीट कइलो, झगड़ा खतम हो जाए, ओकरे बाद 15 अगस्त मनावा जाई नीक से। हम बेकार हई, हम नीक नाई हई, हम करिया हई, हम यस हई, हम वस हई, हमेशा ये हमारे खुरवहिया में रहती हमेशा। हैं, नहीं ताओ, काव पावे काव, ये हमार बुराई कइ आवे काव, हमें खराब बताई दिए, सब हमें भगाई दिए, अपने लगे न बैठावे, काव काव ना ये सोचा करत ही। और जीजी कहे के ना चाहे, बस कह दियब ना, तो अब यही तोने थोपियावे लगबू। हाँ, पूछ लो कान के चक्कर ये हमरे मुँहे पैसा कही है, के रे हो मोटकी हिया, भैंसिया हिया, हाथी अस बाटे धमलिया चलत है, अतनी मोटिया कुंटल का, ओकरे हिया तू का करे जाती हो, ओकरे हिया का करे जाती मोटकी भैंसिया हाथिया हिया, अब आज तोरे हिया चाटत नहीं। हाय रे हमार मैया, हाय रे दादा, जा दखिनहा, ये गुस्सा लागत है ना कि मना कहा था कि उठा डंडवा मुँह में प्याली देवे, मरी जाओ। हाँ, नहीं तो कहिया कहेन हम ई कुल बात, कहिया कहेन तनी में बताओ ई, हमरे बहुत गुस्सा लाग गए, दखिनहा ई तोहार बदतमीजी हमें नीक ना लागत, हाँ। अच्छा चुप रह, चुप रह, तू शांति धरो, तनी शांति धरो। नाहीं हमार जीजी अपना नाहीं जीत पउती ना, तो सोचत ही कहाँ लगाए बझाई दे, लड़का मारी जाए, गरियाई जाए, गाँव में तो केहू कुछ नाहीं हमार कइ पाई, लेकिन जानत ही तू से लगाई दे तो तू हमें मरबू। नाहीं, नाहीं, सुनो दखिनहा, सुनो, ई बड़ी तो चापटर बनती हो। जब तोहरे मुँह पे हमें कहत रही तो तुम्हार बहुत हित रही, तो तबे तो आके हमें बताए होती कि बड़के जिज्जी हो, ललका जिज्जी तुम्हें ऐसा ऐसा कहत हैं। और आज जब तुमसे उनसे बाज गए तो तू हमें बतावत हो कि चलिए हम तोहरे लंग से झगड़ा करी। बहुत ज्यादा होशियारी ना करो, चुप्पे मार के घरे चली जाओ। तो त्योहार हो, एक मारा हम कुछ बोली तो नाहीं है, जानी कि नाहीं? छोट मोट त्योहार हो तो त्योहार हम बख्शी तो नाहीं आज। जितना तू बोली गई, लिबी, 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 लिबी। हाँ, आज 15 अगस्त है, यही मारे तुम्हें बकस देता, चुपाई मारी है। चलो चुपाई मार के झंडारोहण करा जाए। बहुत सही हमार जीजी, बहुत सही कही, पाई गई भार भडोल। सही नहीं, ई बताओ तू कहियो काहे? भले बताई, देर में बताई, लेकिन तू कहियो काहे? काहे कहियो तू? बताओ ई, तोहरे तनी जबान बढ़ी गई कि जौन पाओ तौन तोरे मुँह से निकल चला जाता है। ये कहे नहीं पकड़ के वो पूछ दिया ना, पर ना हाथ से निकल जाई। नाई हमार जिज्जी, अइसन बात नाई रहा। हम ई कहत रहन, ये रही चुगलहा, सुन लिही। ले, हम ई कहत रहनी कि बड़की जिज्जी के कुछ भतार काटिन अइसन ही कि गौवा में अइसा उल्टा पलटा कहत हैं, के रे मोटकी भैंसिया हथिया हही हहु, आ दुनियादारी हमार जिज्जी, तो उहे हम बतुआत रहन। ये पाई तनिक भर लइके गन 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 भागी कि जहिया हमसे ललका से बाझी, तहिया बड़की जिज्जी से कहि दिया, तो बड़की जिज्जी हमरे लंग से उठइहैं लट्ठा, हम्मै मरिहैं। आज बतिया चाहे जौन दो दाना ललका, ई बतिया तू कहे रहू। हाँ। हम कहे तो रहन, हम कही नाई कहे कि नाई कहे, कहे रहन ई बतिया। लेकिन हम यह मेर का नाई करेन, जौन मेर के तू दाग दियो है चुंगली। हाँ, हम ई बतिया ऐसा नहीं कहे रहन कि हाँ, गाँव में से मेहरुआ कुछ ही भतार काटिन, जौन बड़की जिज्जी कहत ही हैं। तू सुनियो, पूरा सुनियो नाई पाई, बस वहाँ से लइके उड़ लियो। अच्छा है, दोनों जनी सुन लो, कहा सुने वाली बात बाद में किहो। अब चलो, जानी कि नाई देर होत बाटे। ये हुए, भतार काटिन केतनो हित रहे ना, लेकिन कौनो भतारा काटिन के सामने कौनो बात नाई कहे लायक रहत है। हाँ, तीन पाँच करा करत ही। और जौन बाटे करियठी दखिनहिया, ई बहुत हरामिन है, कहूँ कुकुरी बैठी रही। आज दिना निपटे वही लागे, तब बताई अनहै। कहियो बाते बात में हम धइ के कूट दिए बे अनहै। हाँ, जितना बतिया ये बोलत है ना, हम कुल जानित है। रिकॉर्डिंग कइ लेब, बड़की जिज्जी के सुनाई देब वही लागे। हाँ, बहुत ही अंड बंड संड बोला करत हैं। ए पिंकी, पिंकी रे! मारा कुकुरियो, हमहू तैयार होइ जाई, जाइत बाटे। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे भाई, अमर रहे। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे भाई, अमर रहे। 15 अगस्त अमर रहे। कलुआ, जल्दी जल्दी चल रे, जल्दी जल्दी चल, वहाँ सब पहुँचा होइहैं। अरे जिज्जी, जान लियो, हमरे ही पाँव पिछड़ा है, बाकी सब पहुँच गए होइहैं। अरे गाँव के मेहररुओ गई होइहैं, पुरबहा गई होइहैं, उतरहा गई होइहैं, सब पहुँची होइहैं। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। अरे चलो जल्दी पहुँचो, तब वही लगे गायो बजायो भला भे नहीं कहे। आज होई ना बड़की अम्मा अंताक्षरी। ठीक है, देखो के जीता था, हमार पार्टी कि तोहार पार्टी। होई जा कटऊ, अंताक्षरी होई तो तू हमरे पार्टी पर रहबो कि वहाँ मर्दन वाले पार्टी पर रहबो? बड़की अम्मा, हम ना जौने लंग फुलगेनवा रही वही लंग रहब। अच्छा चलो जल्दी जल्दी, जल्दी जल्दी चलो, बहुत उलरो ना, नहीं तो कहूँ गिर परबो, चोटाई जाबो। मानो चाहे न मानो ना हमार जिज्जी, हम ई सड़िया पहिरे, बिंदिया लगाई, राम दे तनी सुंदर लागी त कि का बताई जिज्जी। बिंदिया लगाई ली, बड़ी सुंदर लागत ही, सुंदर तो लगते है। ओ हमार जिज्जी, जौन दुई बार हमारा गाँव लटका है ना, ई तो पूरा जान मारत है। हे हमार जिज्जी, बात बात कही ना करो, बात बात कही बड़ी टेम होई गए। ठीक है, पहली बात तो हमरे सबका कुछ हुआ था तो सफरैया में लागी जात है 2-3 घंटा। हैं, पहुँचे वाली तो यहाँ पहुँच गए, जौन हुए कहे तौन होए हवाई जाई। सही कहे दखिनहिया, सही कहे। अबहीं काल तीन छठी रहा ना, गाँव भरे मेहरारू पहुँच गई। कहा थी, "आवे ललका त पूजा जाए, आवे ललका त पूजा जाए।" हो खाई तो ना, तो ना मारे गुस्सा पूछ पाछ के चली आई। कहीं कौनो बात हुआ था, और पूजा परिष्ठा हुआ था, तो सबसे पीछे रहत हैं, है नहीं कहे। तो गए इनके घरे देखे तो मैं हावर लगावत रही बैठी बार खोले। हम कहन भला भा नहीं कहे, तू जल्दी करती, वहाँ सब बैठी पूजत ही बाटी। अब तू हमार सखी सहेलर पर जाती पक्की वाली, नहीं तो हम पूछ पाछ के चली आई। अरे हमार जिज्जी, नाई जानू कल्हिया वाली बतिया। अब कल्हिया के बात खोद दियो तो तनी हमहू दुई बात बताई देई तुहे। काल ही जात रही लाला के गाना गावे, बड़की तिवराइन के केहू नाई बोलाइस, बड़की तिवराइन अपन नहीं पहुँची रही। अरे भवानी परे जाए मोरी मैया, ऐसे हमरे द्वारा ही कहीं गाइन। ठीक है, हमसे नाई कहिन, हम गायन नाई, हम कहन हम नाई जाब, हाँ, बिना बोलाए चलाए। बस जिज्जी बस, यही के मारा, यही के मारा कौनो पूजा परिष्ठा रहत है, कुछ रहत है, उजय पूजय कहिया, तो जान ले हम जान बूझ के देर करी थे। हाँ, अपन पहलू बढ़ाई थे। भतार काटो यहू कुल के लिए अगुआ रहे हम। अगुआरत का हई? अबहीं वह जब बट सावित्री वृक्ष वाला पूजवा रहा, सब लोग तो गरियावत रही। हाँ, तू ललकी भतारा काटी बहुत हरामी ना है, जल्दी आवत ही नाई है। अब वन्हे अगुआरा अगुआरा नाई जाई, सब पूछ पाछ के चलता बना जाई। हाँ, के वहाँ चार गारी दिया, के वहाँ चार गारी दिया, के वहाँ चार गारी दिया, एकदम लतमारुआ भई रही तू। अब देख लिया रे जे, देख लिया यहाँ, इन्हें पता नाई कान कवन चिढ़ बाटे। अब तो हमरे सुनरई से और दूसर हमें से पूछत है, एकरे वजह से ये हरदम जरी रहती। हाँ, अब मिला जुला कुल होए बतिया का बे, समझ तो गई बे, करी हुई काव कहा चाहित है। अब देख लो जीजी, देख लो, ये फिर हमें ये काली माई कही है। हे भगवान, भगवती माई, सम्माई माई, काली माई, कहाँ हउ दादा? हम तो कचाई गए इनके दुइनो जनी के झगड़ा लड़ाई से थी, हाँ, नहीं तो हरदम ये सब चाँव, चाँव, चाँव बजते रही हैं। तनिका बुद्धि विचार नाई बाटे कि कहाँ जाइत है, कहाँ आइत है, हमें पता नहीं कहाँ, कहीं नीक नहीं लागत है, हाँ, नहीं कहे। का कही जीजी, चुपाई मारो, जैसे तोहार बर्दाश्त करी थे तैसे इनहू बर्दाश्त कर ले, बाकी तुहू ना कहियो काली माई। अरे दादा, हमहीं चुपाई मार लिया, नहीं जे सुनी तो भला काव कही कि कहाँ जाती हैं ये सब, काव बतुआती हैं। चलो जीजी, आई गवा गए, पहुँच गवा गए अब। अब भौजी, हैप्पी स्वतंत्रता दिवस। 15 अगस्त! अरे, प्रधान जी, अब देरी ना करो, जल्दी से मिठाई उठाई बंटवाओ। ऐसा है ना कि देखो, मिठाई तो बटी बाद मा, काहे से कथा हुए के बाद जैसे जौन है प्रसाद बटत है, सब उठ के भाग लेत है। ऐसे ही हो है, सब लड्डुए खातिर आ है, हम जानित है। तो लड्डू अभी ना मिली, पहले देखो जेकरे जौन आवत होए तो उनसे सुनाओ। आज हुए 15 अगस्त और कुछ अच्छी अच्छी बातें करो, देशभक्ति की बात करो, ओकरे बाद लड्डू मिली। नेता भैया, अब तोहार तो हम बताई बाद में हियाँ, चिंता न करो। देखो भाई, ललका भौजी कुछ गावें, काहे से हम कल्हिये से देखत रहेन, ये कुछ ना कुछ गुनगुनात ही रही। अरे सुखे भैया, हम बिल्कुल गाइब, हम गाना वाना कुल याद कई के आ हई। हे कलुआ हे, एक ठो ते गाओ, ओकरे बाद हम गाइब। हमार बाबा मोटरसाइकिल चलावे, हमार बाबा मोटरसाइकिल चलावे, सबके मोटरसाइकिल में गद्दी लागल बा, हर सबके मोटरसाइकिल में गद्दी लागल बा। हमार बाबा, हमार बाबा फटी कथरी बिछावे, हमार बाबा मोटरसाइकिल चलावे, हमार बाबा मोटरसाइकिल चलावे। सबके मोटरसाइकिल मा बत्ती लाग है, सबके मोटरसाइकिल मा बिजली लाग है। हमार बाबा, हमार बाबा फूटी गगरी लगावे, हमार बाबा मोटरसाइकिल चलावे, हमार बाबा मोटरसाइकिल चलावे। वाह, जियो बेटा जियो। अब छुट्टा रुपया नहीं, नहीं तो अब यही लागे तुम्हें दिए 2 रुपया। कुला गोड़नू हमारे पाले परे, कुला गोड़नू हमारे पाले परे। अरे बिटिया हमारे, बेटावा हमारे, बिटिया हमारे, बेटावा हमारे, कुकुरी कई पिल्ला खेलावै चले, कुला गोड़नू हमारे पाले परे, कुला गोड़नू हमारे पाले परे। अरे ललका भौजी, तू का करे गावे लागियो? ई गनवा तो बड़की भौजी गावे के चाही। देख सारे सुखवा, आज हंसी खुशी के दिन है, बढ़िया दिन है, ऐसा कुछ ना बोल कि तोका हम लतियाई दीही, समझे? उन्हें काहे गावे लायक है, हैं? अरे निरहू भैया, जैसे कहा थी कुल गोड़नू हमरे पाले परे, तो हम कहेन ई तो बतिया तोहरे ही फिट बैठत है, यही के मारा कह देहन यार, गुस्साओ ना। अरे भैया, मिठाइया बट गई का? पपटाहे काका की जय। अच्छा, अच्छा, एकर मतलब अबहीं है। अरे बहिरू काका, हम जय बोलाए हैं, है नहीं। ये हर साल आए के पहुँच गई हैं, हैं, नहीं तो बस इनके चली नहीं जात है, लेकिन लड्डू का नाम सुन लिए थे तो पता नहीं दूर से लिए लाठी चलाए आवत है टियंगत टियंगत। अरे बहुत टन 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 बोलत है, हम लड्डू ये खातिर इतना दूर चला आए थे, हम कुल सुनी तो जानो, हम मतलब ज्यादा कितना दूर हम चला जाए थे तराइनी। बताओ तब वहाँ कौन लड्डू मिलत है? हाँ, चले यहाँ सिखावे। प्रधान से लड्डुया पहले नहीं ले लिया था बाटियों। जय जने खड़ा हुआ थे, तय जने से रुपया लूटत हो, 70 वाला अलगे लिया था हो। हे भाई, हमसे कबो नहीं लीने पपटाहे कोनो चीज, ऐसन बात की नहीं है, समझो? पपटाहे पर ऐसन कुल आरोप ना लगाओ भाई, गांव के बुजुर्ग मनई है, उनके उत्साह है तो हर साल आवत है। 15 अगस्त हुए, 26 जनवरी हुए, वोट डारे को जहाँ काम लागत है, तहाँ जात है। अच्छा हे पपटाहे काका, चुपाई मारो, ई दखिनहा हुआ तुमसे हंसी मजाक कई दिया करती। बैठो, बैठो, ऐसे बैठा रहो ना, कि ऐसे चल पाइबो नहीं, तो ऐसे बैठा रहो, अब्बे बटी मिठाई। अरे ऐसे उठत बैठत आयन है, लेकिन देखो ना कैसन बोलत है। हाँ, हाँ, मिली। अरे, अब तनी तुसे मजाक वजाक कई दिन करत ही बाटी है छोटका, बाकी और कुछ नहीं है। हाँ, नहीं मजाक कर दिया था तो चलत है, लेकिन अब कौनो बूढ़ मजाक कइ दे ना, तब दुनिया में जवार में हल्ला होइ जाई कि हाँ, बुढ़ौनो मजाक कइ देहेन। अच्छा हे भाई, अबहीं मैं स्कूल अब जाए के है, ये तो तोहरे सब मनावत हो तो हम कहा पहले लाओ यही निपट ली, तो अब देव कुल समाप्त करो और हम जाइत है अंते भैया जाए के, अगले जगह हम मुख्य अतिथि चाहिए। चलो ठीक है नेता भैया, अबहीं तो जान लो सारा दिन लड़के कुल आवा जावा करिहैं, अब कुल प्राइमरिया की छुट्टिया होई तो कुल भरभराए के ही अइहैं, मिडिलिया छुट्टिया होई उन्हों लड़के अइहैं, एक मारा दुई तीन गत्ता मिठाई अबहीं अंदर धरा है। हाँ, अब उहो कुल बांटा जाई। अरे हमार जीजी, खुशी का दिन है, धूम धड़ाका से मनाई जात है। हमरे तो बिटिया लइके